और बताओ बहिनी, का हाल चाल बा? बड़ा दिन के बाद आज भेटानी दादा, कहाँ तू इतना दिन तक रहिउ? सब बढ़िया बाय बहिनी। अरे और तू बताओ अपने घर क हलिया चलिया दादा, कम से कम तो 5-6 साल होइ गई बहिनी, आज मिली हो इतना दिन पर। और यहरिया कहाँ बहिनी, कैसे आज तू मिल गई दादा? अरे बच्ची जानिउ नाई, उन्हीं सदिया रहा हमरे बड़के भैया के बेटउवा के ना, तो हम कहन कि चली और ऐसे और भौजिन से मिल लिया, अब के आने बहिनी मिल गई हैं, तब हे भाई तू मिल गई, भगवान करिन आज मिलाए दीन बहिनी। तब और जियरा क हलिया बताओ का हाल बा? सब ठीक है बाय बहिनी, जवन कटि जाए तवन अच्छा है। बस तू आपन बताओ, घरा दुआरवा का हाल है, लड़कवन बच्चवन के, पतोहिया नतिया वतिया कुल बताओ का हाल चाल है तुहरे घर के बहिनी? हमरे खिया तो जवन है तवन ठीक है बहिनी, का बताई अब। हमरे घरे सब बढ़िया है बहिनी। तब यह हम कहन कि जाई अब बिहान चली जाबे, तब आज चली मिल आई सबके हिया गौवा महिया। तब भगवान करिन कि तुहें मिलाई दीन हमसे, तब अब मिल ली। अच्छा ठीक बा बहिनी ना, अब हम सझवा तोहरे घर आइबे तब मिल लेबे। चली नाई, हमरे झिनकुआ के पापा नहाए धोए के बैठा रहे, खाना खाए जात रहे। अब कहूँ जो अब खनवा ना पइहैं तो हमरे ऊपर अब चढ़ी जइहैं, बहुत बहुत बोलिहैं बहिनी। चलो अब घरा हम तोहरे आइत है ना, तब बढ़िया बतुआवा जाई। अब भागो बहिनी, इतना दिन पर मिली है, तू तो मार के जान परे कहाँ उजही जात हो। अरे दई दियो खनवा बदिया बढ़िया बताई दियो, नहीं मिल गए रही। इतना दिन के बाद मिली हो तू, मार के जान परे कहाँ उजही ही, इतना तोहार कुल पिछड़ा जात है। अरे बहिनी, तू जनती नाई हमरे झिनकुआ के पापा कहिया, अब वह जानत हू गुस्साई जइहैं, खइहैं वइहैं नाई खनवा। बहिनी नहाए धोए के बैठा रहे, तब अब का करी, अब तू मिल गई, तब अब जाई खनवा हम दे आई, तब अब तोहरे घरा सझवा क अइबे, तब बतुआवा जाई। तो नाई तो अब वह गुस्साए जइहैं बहिनी, तू जनती नाई बन्हा, तनिके घरी महिया चढ़ी जात हैं, के जाने का भगवान हमरे किस्मतिया महिया ई, भगवान हमरे किस्मतिया महिया ऐसन आदमी दई दीन है कि बहिनी अब का तुमसे बताई। भगवान ऐसन सात दुश्मनो कहिया न दिए, जवन मेर हम पाई गए हैं झिनकुआ के पापा कहिया। अब बहिनी तुमसे बतावे लायक नाई है, अब का बुराई करी, हमार बेइज्जती होई जब बुराई करब तब। अब का बताई बहिनी। ठीक है बहिनी, तब बैठो बतुआए ली, तब जाई वही लागे, बैठो ही। नाही बहिनी, ठीक है, काऊ बैठी। ठीक है बहिनी, ना बैठो, हम तो बहिनी अगर बैठब ना तो हमार तो जानत हो हम वैसे बुआटायस होइ गई है, हम तो खड़े तो रही ना जाई, हमरे हाफा लागे लागत है। अब तू बाऊ पतील के बाटू, तू चाहे जहाँ फिरिंगी या सुड़ो, अब हम मोट के हई बुआटा या देखत हूँ, हमरे तुरंते हाफा लागे लागत है। यही तो ही हर बतिया महिया झिनकुआ के पापा हम मोटकी मोटकी कहत है बहिनी, अब का बताई, हम ही जानित हमार कितना सांसत है। अब का करबू बहिनी, जब मिल गए वैसे तब अब का करबू, अब उन्हीं के साथे निबाहो। और ठीक है बहिनी, तब जाओ खनवा पनिया दई दियो, नाई तो गुस्साई जइहैं कहते रहियो। तब अब जाओ। नाही रुको हो, इतना दिन पर मिलियो है, अब होइहैं गुस्सइहैं तो किनारे, जैसे रोज गुस्सात है वैसे आजो गुस्सा जइहैं, और का हुई? अब बैठो, अब अपने बारे में कुछ नाई बताई, तू अपने बारे में बताओ कुछ। हम तो बताई दिहन कुल जवन हमरे सथवा हुआ जात है। का हम बताई, हमरो वैसा है, जैसे तहार है बहिनी वैसे हमरो है, अब का बताई? तुम्हार केहू बतावे लायक नाई है बहिनी, बेइज्जती हुई तब का तुम्हें बताई हम अब। हाँ बहिनी सही कहियो, बताएन बेइज्जती हुई, अब का बतैबू, अब जवन है तवन बढ़िया है। तब ठीक है बहिनी, जाइत है हम अब बस सझवा क आई तोहरे घरा, तब बतवा जी बढ़िया से बढ़िया, तब बढ़िया घर के हाल चाल सब बताई, तुहू बताइब हमहू बताइब, ठीक है? हाँ बच्ची, जाओ खनवा पनिया दई दियो न है झिनकुआ के पापा गई। और झिनकुआ कैसन, ओकर तबियत उबियत ठीक रहत है बहिनी? टेंशन ना लियो बच्ची, अब की तुमसे जब हम मिलाई तोहरे घर सझवा क ना, तो झिनकुआ के सथवा बुला लेबे, तब ओहू से मिल लियो। और देखो कितना वो उखमजी होई गया है, बहुत उखमजी है बहिनी, का बताई, अब झिनकुआ के वास्ते तो हम कचाई जाइत है। ठीक है, अच्छा बहिनी, जाओ तू अब, जाओ तब सझवा क चली आई, बकिल भुलायु ना बहिनी, चली आई, बहुत मोह लाग रहा है, तो अब चली आई सझवा क, ठीक है, जाओ। अच्छा बहिनी, ई बताओ, जेकरे घर आए रही, सदिया उदिया होई गए उनके? हाँ, वही कल्हिया तो निपटा है बहिनी, बिहान हम सुबह में चली जाबे, तभी खत्ती तो तुमसे हम मिले आज चली आए रहन। अच्छा ठीक है बहिनी, तो सदिया बिहावा होई गए, मने बढ़िया से कोनो झगड़ा कल्ला तो नहीं भय रहा, आराम से निबुक गए रहा बच्ची। अब का जनी दादा, बरतिया वरतिया में के गए रहा, हमरे सब थोड़ी गए रहन, घर के बाद मेहरारू हमरे सब घर के हाल जानित है बहिनी, और दुल्हनिया जानत हो, अब देखे नहीं आई रहा। अब का बताई बच्ची, बतावे लायक नाई है रे। अब का कही, पगलान रहे सदिया कई लिहिन जाए, जवन मेर ही जैसे गोबरे के छुअत। अरे सही कहा थी बच्ची, अरे हम तो सुने हैं दुल्हनिया जैसे कि एकदम दूध है, इतना उज्जर उज्जर है। अब भाग रे बहिनी, अरे जैसे गोबरे के छुअत, गोबरो तो तनी सुन्नर हुअत है रे, उ तो निहायत एकदम जैसे परई के जो नहीं हुअत है, परैया अंदर में काला काला वैसने है। अरे बहिनी, जाने नहीं, अब जाते ना, अब जब सझवा क अइबे तब तोका और बतिया हम बताइब। अबही बहुत राज के बात है, तुहाँ सझवा क बताइब, ठीक है? जाओ, अच्छा जाओ, नहीं खनवा पनिया दे आओ, तब सझवा क आई, अब भुलाई ना चली आई बहिनी, ठीक है? जाओ।